मम्मी, का करती हऊ? आई बा बेटा, कुछ नहीं करती हूँ, सानिया लगावत हूँ गाय के कि लगा दूँ। या का तू बजारे नहीं चले का हो? हाँ, जाके तो राय, कलवा के बाबू भी कहत रहे चले के बजारे। कितनी टाइम चले को बजारे? थोड़ी देर बाद जइबे, तुमका का लेक हऊ? आए कुछ नहीं, मैं का लेके, मैं का नवरात्रि का कलसा लेके और जवा ववा लेके, मैं को रख दई हूँ आसो जवारा। हो, तो आसो उपासी रहिए का? हाँ, मैं सोचू आसो रह लूँ। और ये कहती मैं का गरी के गोला लेके मामू लाई विदा होके, तो मैं माला बनावे के, मैं को ठीक है, मौसी से पूछ लूँ, फिर जाइए बजारे। आए हाँ, लेवा दिन, कितनी देर चलिहा? मैं सविता का कह दई, वही का स्कूटी है, तो वही के कह मैं गन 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 में चले चलबे। ओ ठीक है, फिर जल्दी आए, मन में परखे रहियो, नहीं तो कलवा के बाबा तुरंते मोटरसाइकिल निकाले थी, चल देती। जी तुम का का लइहे बजारे मा? आए कुछ नहीं, कलवा बैठावत देवी, तो वही का सामाना ले जाके कलसा उलसा ले आइयो, और कुछ बहुत प्रसादी उसादी भी ले आइयो, पट्टी वट्टी लाव के, तो सब सामान पूजा का ले जाके। आई मौसी, का उठा बैठावत है, अबे तो कुछ नहीं इंतजाम भाई। आई अपने दुआरे आ बैठावत है, उठा थोड़ी सी जगह बची है, तो वहीं रख लेबे। हाँ ठीक है, फिर मैं जाते सविता का कह दूँ कि चल अपन स्कूटी निकाल, चल चली बजारे। हाँ ठीक है, जा कहिया। भैया बहनिया, पूरा वीडियो देखे, अब हम जाई थे बजारे नवरात्रि का सामान ले आवन पूजा का। ओ कलवा के बाबू, मोटरसाइकिल थोड़ी पोंछ ले, निकाल ले बजारे जाके। भैया बहनिया, अबे देखे कलवा के बाबू कौन तर मोटरसाइकिल चलाई है गन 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 मा। चला मौसी, चला। ओ मौसी, रुका मौसी, तुम तो चली जाती हो, एक पीछे देख ले, पीछे। आई बबीता बिट्टी, थोड़ी तेज तेज हुई, नहीं सुनती है, वही गन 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 मा है। आई सविता, तुम सही कहती हो, ई लागत है तेज मा है, हमहू तेज बढ़ाई, तेज। मम्मी थोड़ा तेज चलाओ, मौसी तक पहुंच जाएंगे। मौसी रुको, मौसी कहाँ जा रही हो मौसी? ए कलुआ के माई, जल्दी पीछे देख, देख, कौनो मौसी मौसी चिल्लात है। देख, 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 पीछे देख। अरे का तुम कलुआ के पापा कहते हो? ठीक है, तुम कहते हो तो मैं देख ही लेती हूँ। अरे, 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 सबिता, बबीता, तुम आ चिल्लाती रही हो, मैं सोचू अउ कौनो आ चिल्लात है। मौसी, हम इतना तेज चिल्लात रहे हैं, तुम नहीं सुनत रहे हो। कहाँ जाती हो मौसी? अरे सबिता बिट्टी, आज हम जात हियन कलुआ के पापा के साथे नवरात्रि का पूजा का सामान ले, तो हम सोचे ले आवन। अरे मौसी, हमहूँ तो ले आ जात हियन पूजा का सामान ले आ। सही है, चल दोनों जन ले लेबे। तो मौसी, यह बाद में कुछ गाना वाना सुना द्याओ। आज सबिता बिट्टी गई हैं, हम ना गाओ। ठीक है, फिर सबका मन है तो हम ही सुनाई देती हैं। काली का रूप तूने ले लियो रे शंकर की दुल्हनिया, काली का रूप तूने ले लियो रे शंकर की दुल्हनिया, शंकर की दुल्हनिया, भोले शंकर की दुल्हनिया। भोले के माथे में चंदा बिराजे, जटों में उनके गंगा बिराजे, चरणों में भोले को ले लियो रे शंकर की दुल्हनिया। काली का रूप तूने ले लियो रे शंकर की दुल्हनिया, शंकर की दुल्हनिया, भोले बाबा की दुल्हनिया। काली का रूप तूने ले लियो रे शंकर की दुल्हनिया। भोले के गले में सर्पों की माला, कानों में उनके बिच्छू की झाला, मुंडों की माला पहन लियो रे शंकर की दुल्हनिया। काली का रूप तूने ले लियो रे शंकर की दुल्हनिया, शंकर की दुल्हनिया, भोले बाबा की दुल्हनिया। काली का रूप तूने ले लियो रे शंकर की दुल्हनिया। आए सबिता बिट्टी, बहुत नीक गाना सुनाए। हाँ मौसी, आवत रहा तो मैं सुना दीने हूँ। फिर यह बाद में बोल द्या माता रानी की जय। जय। अरे कलुआ के पापा, तुम बहुत धीमे धीमे चलावत हो मोटरसाइकिल। का करी कलुआ की अम्मा, तुम्हार इतना अच्छा गाना रहा कि मोर मोटरसाइकिल धीम हुई गे। मौसी, देखो ये दुकान कितनी अच्छी अच्छी लगी, चलो यहीं से सामान ले लई। अरे कलुआ के पापा, रुको रुको रुको, यहीं ठा, यहीं ठा से लेके सामान। आई कलुआ की अम्मा, ते तो मुझे डरवाए देती है बिल्कुल। भैया बहनी रे देख लिया, हम बजारे पहुँच गए, अब जात हिन सामान वामान ले लेन देवी का। अब वीडियो नीक लागे तो लाइक कमेंट शेयर जरूर कर देना। और पहली बार वीडियो में होया तो चैनल का सब्सक्राइब कर देना, ताकि यही तन के नए नए गाना और कॉमेडी तुम्हारा लगे जल्दी से आ जाए। अब जाइत है, अगले वीडियो में फिर मिलब। जय माता की।